लुटावन दुलहिन, ओ लुटावन दुलहिन। क्या है दादा, क्या आइगा? ओ लुटावन दुलहिन, ऐसा है, तोरे लगे आए ना। काहे इतना घबरान हो, का होइगा दादा? एक काम करो, यही लागे, ई सब करब छोड़ो और उठ के हमरे घरे पहुँचाओ। का होइगा बताओ? कालिन से मुँह के आनन आइगा है हमरे। ई का है दादा? खबरीलाल का दुलहिन अब्बे लड़के बिटियन का मारिन है अपने। हाँ, हाँ। भाद, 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 भाद मारिन है, हाँ। पहले तो बिटिया पीट डारिन है, ओकरे बाद लड़कवा मारिन। वस तो बिटिया लड़कन का देखा है, बहुत मानत मुहाथी, कलिया का होइगा कि लड़का पीट डारिन, बिटिया पीट डारिन, का भवा? खबरीलाल का उनका कुछ फोन मामला भा है। काल संझा से मामला शुरू भा है और आज दोपहर तक अभी मामला नहीं खत्म भा है। हाँ, हाँ। रोज संझा का बातचीत, इनका हालचाल होत रहा। वो जब आपन ड्यूटी कइ के लौटत रहे, फोन मिलावत रहे, हालचाल होत रहा कि तो ये मिला लियत रही कि तो वो मिला लियत रहे। अच्छा। दुइ दिन से पता नहीं का भा, खबरीलाल फोनो नहीं किहिन। हम समझी था, हो सकत है काम धंधा ज्यादा रहा हुआ। काल ये उनका फोन मिलाइन, मिलाइन तो एक बाजी घंटी गए, बतावत ही जौन हुआ तौन हम जाना। हाँ, हाँ। बतावत ही कि फिर दोबारा जब मिलावा तो बिजी बतावे लाग। हाँ, और व्यस्त, व्यस्त कम से कम 2 घंटा व्यस्त बताइस। वकरे बाद, हाँ। वकरे बाद खबरीलाल मिलाइन है फोन, फोन मिलाइन, अब भैया न दिखा, कहाँ बतवात रहे हो? अतरा देर फोन काहे बिजी रहा? अरे दादा, ई छछंद मेहरुअन के बहुत है दादा, बहुत है। जाओ कहो घर के मेहरुआ मर्दन का फोन मिलाए दिए और उठे ना, देख लो कौन करकच होत है। समझाए दियो, चला लुटाओ दुलहिन तू। हाँ, समझाए दियो, नहीं मामला बढ़त जात है। वो तो मानो बाहर पर रहा, ये कहूँ नाते बातें में जो चले जाए मर्द है, चौराहा बाजार, हाट बाजार चले जाए जो मर्द है। अब फोन मिलावे मेहरुए, अगर जो कहूँ इधर उधर बिजी बताए दिहिस, कहाँ बतुआते रहो, कैसे बतुआते रहो, के के फोन न है? अरे तमाम तमाम मेर के बतकही। तनिको नहीं सोचत ही, बड़ा छोट का सम्मान सब भुला दिया कालिन से। काल से दू दू चक्कर मुहारे ठाड़ होई के कहा हमका, ओ खबरीलाल दुलहिन, का बात ही बच्चा, शांत बैठ जाओ। कहीं तुहिन बढ़ाया हो उनका। एक खबरीलाल दुलहिन कौनो नाई करती, घरे घरे है ई मामला, ई मामला घरे घरे है दादा। हाँ, मर्द मेहरारू के रखावत है कि ये कहाँ बतुआत ही, और मेहरारू मर्द के रखावत ही। बहुत ठीक कहा थी तू, नहीं, नहीं, गलत नहीं कहा थी। दादा, चार पैसा कमाए खातिर मर्दे बहिरे परा है, और मेहरुए हियाँ से खइहस करी है, हियाँ तनी तनी बात खातिर, हाँ, मामला बढ़ाई है, तो मर्दन के हुआँ चार पैसा कमाए में कौन मेर जीव लागी? आज मोबाइल वाली है, केकरे बल पर ही? खबरीलाल के बल पर। हाँ, हाँ, हाँ। खबरीलाल से कह दे तो साथे निनहुक लिहे जाए, चले आवे। कम से कम कुरकुरे तू तो ठीक ठाक रहो दादा, तू भूखन मरियो, हाँ, आधा हो जइहो। सही कहा थी तू लुटावन दुलहिन। हाँ, बहुत सही कहा थी। तो तू से बात भई खबरीलाल का? बतवाए ने हमसे, हमसे कहन भैया ऐसा ऐसा बात रही, हम फोन पे बतवात रहे, जरूरी काम रहा, वहाँ बात होती है, ना का बोलती। हम खबरीलाल के दुलहिन का भलाई समझावा तो हमका कहा थी कि तू बढ़ाया हो। हाँ। तू बढ़ाया हो और तू ही उनका आवे नहीं दिया था। एक महीना सब कही थे कि घरे चले आओ, कुछ हमका ठंडी कपड़ा लत्ता लिए खाए, रजाई कंबल लिए खाए। हम कहा दादा, जब वो कहा था कि भैया वो पैसा पठाई देबे, तू अपने बूते चले जाओ, चौराहा बाजार बनवाई लियो, तो हम का करी? अरे, जड़ान हुई है, हाँ, जाड़ ज्यादा लाग हुई, वह बलावत हुई है कि परदेस छोड़ चला आऊ। हाँ, हमार जाड़ छोड़ा हुआ है। सही कहा तू, यहाँ। यही खातिर अटकी हुई है। कह दियो फोन करके खबरीलाल से चले आवे, जाड़ छोड़ाए दिए, फिर चले जइहैं। हे, मेहरुअन के अंदर एक बात जान लो, बड़ा चोचला होत है, बड़ा चोचला। वह नाहीं चाहत ही कि उनके दुई परानी के बीच में तू रहो। हाँ, दवाल बना तू बीच में ठाड़ हो। तू कौनो मेर गिरते हो, कौनो में भार आ जाते हो, अब उनका फैलारा हो जात। खबरीलाल दुलहिनी का मतलब है कि हमसे कौनो सलाह सूत राखा ही ना खबरीलाल। आहा, यह चाहत ही मैं। जे बहुत भागशाली होई, बहुत भागदार होई, तेकरे घर के मेहरुए नीक नीक घर चलावत ही। चल के समझाए दियो लुटाउन दुलहिन, उठाओ। ई सब काम बाद में कह लियो बच्चा, चल के समझाए दियो, चलो। या चाउर के किनकी झारे में बाझी रहन, या का निपटाए के अब हम आई था समझाए दे। जल्दी आयो, जल्दी आयो, समझाए दियो, समझाए दियो। लुटावन? ओहो। का भाई? पौड़ास लागी तोरे? हाँ? दोपहरिया नेवार में बाजा हो दादा तू। हाँ, खटिया बैठतो नहीं। पानी लगाए रहा तो हमरा मटर के खेतों में काहे पानी भर दिया, हाँ? मटरिया में हमरे पानी भर के तेका कुटकुटे तू पहुड़ा है। अरे भौकाली भाई, हम जानत रहेन, हमका पता रहा, ई हम पहिलेन जानत रहेन कि तू अगर जइहो खेते पाते के तरफ और देखिहो तो अइहो जरूर। तू आपन गोहूँ भरे गयो रहा कि हमार मटर भरे गयो रहा तू? हाँ? का बताई, देखो साहब, कौनो जान बूझ के तो हम भरे नहीं है, गोहूँ पानी लगाए रहेन, तो धीरे धीरे वो बहि गा, और अकेल अक्सरुआ रहन देखे वाले। तू आपन मेड़ डांड नाहीं पढ़वाए रहे हो, आय, कोहा क्यारी ठीक से नाहीं पोढ़ के रहे हो, तो कौन जरूरत है तुका पानी लगवा? चैतराम लड़िका झिनकन से कहा कि भैया यही लंग रहे हो, कहूँ ठाड़ रहे हो, देखा कि चैतराम पूते तो नाहीं काट के भर दीन दादा। होइ सकत है, होइ सकत है कि काट के चला गा होय, क्योंकि हम उधर पोढ़ किए रहन, पानी जाए कौनो दाव नाहीं रहा। तुका और कोई मनई नहीं मिला रहा, चैतराम पूते मिले रहा। वाह भौकाली भाई वाह। तोरा कुल खेतक पानी हमरा मटर में उतरि गा है। हम जान बूझ के नाहीं भरा है भैया हमार, उ भरि गा है। पहिरा सदरी और कुर्ता तू, हाँ, काम तो तू मार खा वाला किहो है का जान लियो, हाँ, गिराक काढ़े वाला काम किहो तू दादा। अरे भाई, तो उल्टा ना बोलो यार, उल्टा ना बोलो। तू हमरा सामने मुँह बनावत हो। अरे आपसदारी में नाहीं बतुआवा जात है, जौन मर तू बात करे लागत हो। हमरे पाइप तू मांग के लइ गयो, ओकरे बाद हमरे खेत भर दियो तू। काहे, तू हमरे यहाँ कौनो चीज लइके नाहीं गयो है? दादा, हम तुका साधन दिहन कि कौनो मर तू पानी लगाओ, अब पानी लगा या गत किहो दादा। मान गए। तो हमरे साथे कौन बदला ले लिहा तू लुटावन? ओ भैया, अगर तोहार मटर पेर होइ जाई, हाँ, तो ओके खाद पास, ओके जिंक सिंक जौन खर्चा लागी हम दे देबे, लेकिन बवाल ना करो। पता नहीं का सोच के हाथ में डंडा लइके नाहीं आएन हम, नहीं तो है, आजा हम तुका बता दे कौन में खेत सींचा जात है, तू जान जाते हो आजा। वाह भाई। अपन खेत सींचबे तो हमार पाइप काहे पहुँचाओ तू द्वारे? पाइप लेके तुका द्वारे अपना जाए चाहिए। तो भैया हम कब कहा हम लेके ना आइबे हो? एको बार कहा कि हम लेके ना आइबे? लायन है तो हम लेके आइबे, तोरे द्वारे देबे। सामान जेके जौन लेके आओ, तेका तो समय से पहुँचाओ। काहे नहीं पहुँचाओ तू? पहुड़ा आराम करत हो। जाओ, बह पहुँचाए दियो, नहीं वो धरा उठा ले जाओ। काहे हम ले जाई? हम काहे ले जाए? पाइप आने आए हैं दादा। तब जाओ। अपने बूते पाइप द्वारे से मांग लेके आए हो, अपने बूते लेके जइहो, धरियो जा, जहाँ से उठाओ रहा हुए धरियो, नहीं तो बिना हाथे खोई जाबो तू। 30-40 फुट पाइप दे दियो हमका, वहू पर अतरा बोल डारो भाई, गलती किहन, नंगा भाई खेस जाके ले लेई, मोटकऊ भाई खेस ले लेई, लेकिन तोहरे लगे नहीं आवे भरे रहा। कहाँ है तोरा मलकिन? उनका बताए दे कि राजा गोहूँ सींच के आया है, भरिया है हमार मटर। गए हैं उनके कनौलाल भाई खे, आया रहा, बलाए ले गए हैं उनके खबरीलाल के दुल्हनी के, उनके खबरीलाल के कोनो मामला रहा। गए हैं खबरीलाल के दुल्हनी के समझावे, तुका समझाए नहीं पाइन। गए हैं दादा उनका समझावे। तो काहे पूछत हो उनका? अरे पूछा उनसे, बताए दे, यही पूछी था। हाँ, बस बहुत हाथ हलावत ही मैं। अरे नीक नीक बोलो, नीक नीक बोलो, हम बताई, हम तोरे बाती के जवाब ना दे पाबे, लेकिन वो होती है ना तो तोरे बाती, हर बाती के जवाब देती हूँ। गई है वे खबरीलाल दुल्हनी के समझावे, कब से अतरा समझदार होइ गई? हाँ? कब से तोहर बल्कि समझदार होइ गई हो? अब का बताई बड़ा बड़कवा हो, नहीं तोहरे हर बाती के जवाब देक जानत है लुटावन, और हम तुका हर बाती के जवाब देइत, लेकिन हम तोहरे मुँहे लागा नहीं चाहित है। हाँ, बड़ा चढ़ा भाई आओ, ठीक है, जौन तोहार मन आवे तौन बोलो, जौन तोहार मन होए तौन कहो, लेकिन अब जाओ। अरे मेहरुआ गुलाम, तू यहाँ परे आओ, मेहरू तारुआ पंचायत करती। तो का भैया लड़े पर मादा हो, फौजदारी करे आयो है? फौजदारी वहसे करा जाता है जब फौजदारी करे लायक हो। तू फौजदारी करे लायक हो, हमरे फूके उड़ जाबो तू। मटर में इनके पानी भरी गा, नोखे के मटर बोयो है। कब्बो मटर चना देखे हो, कब्बो खेती की हो मटर चना के तू? हाँ, हम कब्बो मटर देखबे नहीं किया। तुहिन देखे हो मटर चना, हम का जानी? बाजार से कहूँ साल 2 साल में कहूँ 1 किलो मटर ले आओ तू, और तोरे बस के का? ठीक है भाई, ए, जाओ। तोरे तरफ हम आवे नहीं चाहिए। जाओ, अब हम तोहार पाइप पहुँचाए देई। बड़े भागदार होत है, जेकर द्वारा भौगाली जात है। अब तोहरे अभागा के द्वारा क्या आई? अरे जाओ भाई, जाओ, जाओ।